आइन बेटवा पतोहिया हो, समनवा लेके कि नाहीं आए अभी तक? अभी तो घरा तक गइबे नाहीं किहिन कि देखी। लाओ तू समोसवा? हाँ, लाए नहीं, मैं खाई लो। लाओ दियो, ले चली घरा दुइ ठो खाई ली। अभी जब बेटवा पतोहिया आ जइहैं तो खाए के डरियाइहैं तो सब इकट्ठा खावा जाई। अब अकेले बिना पतोहिया के हमार खाहू मन नाहीं कहत है ना। हो, वाह ले, उहा आए तो गए। अम्मा, खायो नाहीं अभी तू बापा? जानत ही ऊपर बजारे गए रहन, तो जरूरे कुछ ना कुछ वहाँ खाई पी लिया हमरे सब। अरे दुनो जने अभी तक भूखे रह गयो। अरे पतोहिया, का करी, हम कहेन अब सभे आ जाओ तो इकट्ठा खाई, नाहीं ठिकात रहा। ई तो कोनो बात नाहीं भाई, बजारे गा है, कितना देर लागे, कितना नाहीं लागे। ऐसे धड़ धड़ मार पर कोट पर ई मेर थोड़ो खरीद जात है कुल सामान, तनी हथिलता मा खरीदो तो सुतार खरीद मिलत है। तो है ये है। तब तभी कुछ सोच के खाई लेत रहा। अरे बड़े जोर भूख लागत है, बुढ़ऊ से कहेन जाई चौराहा परेस, दो ठो समोसा आन दे तो भला, हाँ, समोसा खाए जाते रहन। चलो तो अब का समोसा खा, चलो खाना खाई। अरे तो अब एका लिहे आई तो हलो तुहूँ पतोहिया खाई लियो खानो के साथ। लाओ अच्छा। हाँ, हलो तनिक अपन एक एक ठो खा लियो दोनों जनी। कितने तक का बजट अपना पतोहिया लइ लिहे मने सुतारे कुल चीज? हाँ, हाँ, अम्मा 25,000 दे रहे हो, मेरे से कुछ बचा है। अब वो हिसाब कइ दी है। अरे अब अपने ही बेटवा पतोह से का हिसाब लिया, का हिसाब थोड़ो मांगी था, मने कहीं तो घटा उटा नाहीं ना, होई गया कुल। हाँ, होई गया जान लियो, अब वह फला मिठाइया रह गया है, तो जनाई दिए हैं वही हलवाइया मिठाई उठाई। फलो वाले का जनाई दिए हैं, तो कहत रही कि वो का कुल जाते के रही हम लाई, अब पहले से लाई घरे तो रातों रात खराब हो जाना ठीक है। वह हमहू कहबे रहन कि बाबू फला मिठाइया आज ना लाए वाए लादी के बिहान वैसे जाए रही हम लाई लिए। अरे लड़के होशियार हैं, का बतावे का। अरे अम्मा जानत हो, लइका आवत रहन समनवा, तो ही गौवा के गोड़हरवा ही, ये कहिन करही तनिक पिरात हो, उतर के लाओ नसिया, उनका चमक नाहीं गा है, तो कहिन तनिक खड़ा हो जाए, थोड़े का आराम मिल जाए पिठिया पर। तो उतर के मोटरसाइकिल से हम कहिन बैगवा पूरे खड़ी रहो, इतना लड़का देखी ना, गौधरवा के मनो भैंस बच्चा दिहे बा, दुई पड़वा एक पड़िया। हाँ, हाँ, दिहे बा, दिहे बा, हम तो देखा ही रहेंगे ना, हम जाए चाही तनिक दूर अपन के। तो वह देख के लौटत रही, अब दोनों जनी जब हमरे दुई परानी देखी तो घूम परी जान बूझ के। अच्छा, तब? तब का, तब देखी बौराई गई कि हाय रे ददई, इतना महंग बैग जात है, इतना महंग महंग कपड़ा उपड़ा देबू, पूछी बैग में का कहत बताएं। नीक भा, भला भाई देखी, बहुत अच्छा। अरे हम आवत को चश्मा ही आवत ही। ए दादा रे, ये चुंगलिया हा कहाँ से आवत ही? अच्छा ठीक है, हम का मेहररुआ पंचायत सुनी, जल्दी से निपट के आओ उनसे तब। चलो निकारो खाई दुई कौर। हाँ, हाँ बाबूजी, चलो आई इतना, भैया कहिए कि हमें देख के भाग गई सब, तनिक दुई झोंक उन्हों बतवा लिया जब भागा जाए। हाँ, लेकिन पतवा ढेर घरी ना रुकियो। हाँ, नहीं बाबूजी, तू जाओ, ढेर घरी ना रुको। ए, का हो टिकुली के माई? अरे, हसाई तार भउए नाई मिलत है। देखाई नाई परतियो भली भइल। आ चली, चली, चलबू, गौधरवा क्या भैंस बच्चा दिहे बा हो, दुई पड़वा पड़िया सुनी था। हम तो जात हई। तू निपट आयु का? ना, ना, आज मौका नाई है। अभी नाई गए देखा वखा जाए खाए। तो चलती ना भई आवा जाए। भली भइल। पतोहियो तहार ही तबो तुहा नाई छुट्टी रहत एक मिनट का। हमरे तो दोनों पतोहिया नैहरे चली गई। तौने पहिया हम मौका निकाल ली था। अरे तोहरिया नाई मौका पाई तभी देखो आज दिन तक खैले नाई है। वो काहे दादा काहे नहीं खाई? पतोहिया नाई बनाइस का हो आज? अरे दादा, पतोहिया बनाई काहे नाई? बना चना गरही बर बाजार करे। अब आही तब खाब। दादा रे दादा, हमरे तो पतोह तो आज बर बाजार गई, तो खाना खवा के जात ही। का मजाल है कि बिना खवाए चली जाए। डर के मारा उनके लोग का पुक्की ढील रहा था हमसे। तनिक टाइट करे रहो पतोहिया का अपने। अब बहुत वाला ही भाई, जौन मेर का बात कही करे थी दादा तू। मने हमार पतोहिया का टाइट करे के जरूरत है, वो खुदे समझदार ही। कहे रही खाई लो, तो हम नाई खाए हम। फिर अब गोरत रहन कि आ जाए लड़के बच्चे बर बाजार करके तब खाई, हमरे नाई सरकत बिना अपने पतोहे बेटवा का। ए मोरी मैया, तो कैसन बर बाजार? कहूँ कुछ नेवता है, होता है परा का तोरे पतोहे नहीं रहे रे। अरे नहीं, बिहान हमरे टिकुली बहिनी का आने नहीं जाई, हाँ? बिहान हमरे टिकुली बहिनी का आवे खा। भाई पठौनी बाहर से आने जात हमार बेटवा। अच्छा, अच्छा, हे चिरकावा भेटान रहा वाली भाई, एक रोजिया हो। कहत रहा टिकुलिया की हंसायन है। गए रहा वही के गाँव किनारा मनो बराते, तो वहीं होई लिए रहा। अरे बड़ा बखानत रहा हो, का जानी झूठ की फुर। अच्छा, मने कवन मेर का तू बतकही करत हू डरवा वाली? हैं? मने झूठ है क्यों बखानी हो गाँव गढ़ी मनई? मने जौन मेर का स्वागत भा है वकर। हाँ, जानबूझ के करे हुई है कि आज आवत हन के नैहर मनई। कहे जानबूझ के काकी, उनके हरदम ऐसे व्यवस्था रहत मने नंदी के। कहा चला है चिरकावा तो 10-12 हजार रुपया वो दिहिस टिकुलिया के ससुइया बतावत रहा। हाँ, हाँ, अरे 10-12 हजार रुपया पा पूरा खर्चा करत था, भिन तकुल ना ओकर वरान। तो टिकुलिया करिया किरिंगल रहल, पढ़लो लिखलो नाई रही, तो कैसे इतना ओकर मान जान है? अब बहिनी रे सही ना परे अपने दिल का बतिया जौन अंदर में हवा पूछत हई, तनिक जानी जावे तो ठीक है रही। अकेला तड़फी था सोची सोची कि दुहा सुहा हुआ लड़कवा, तब मान जान है। अरे मोरी मैया, मने ज्यादा दूर एक बात ना रही, जबर बात हो जाओ, पता लगा लियो। मने कुंवार छरकुआर हमार दामाद कहते दुहा सुहा तो नाई हुआ, जेकर मान जान रहते दुहा सुहा गा है। तू तीन तीन चार चार ठौरा अपन बिटिया बेहू, कुल घूम घूम नहीं नैहर में रहती, का पूछ पचहत्तर नाई है। तो वैसे सबका जानत ही। चलो अम्मा खाओ। ए मोरी मैया, इतनी कड़ा कुल पतुआ सोचत ही कि कुछ बतुआए ना, कोनो बात और ना खोदा। चलो अम्मा खाओ। जाओ दादा जाओ खाओ, तोहरे पतुआ के नाई नीक लागत है, कुछ पूछी जाची था जो। अरे अब काव नीक नाई लागत है, तू खुद ही सोचो कि बिन नहीं भरले इतना जून होए गए तो खाए तोहार पच गए। अभी हमरे लोग एक ठो अन्ना नाई डारे है, कहीं नहीं पतोहिया। अच्छा जाओ दादा जाओ खाओ। का बोला गाड़ी घोड़ा बहने आओ, तब कमने पैदल आने जाइए, हाँ? अरे दादा, पैदर काहे जइहें? जौने हिसाबन चिरकहवा बखानत है, वही हिसाबन तो एक कड़वड़ का चरपहिया उनके दुआरे पुतरे के चाही। अब जौन बहिनी मिला अपने जवान में, तौन बांध लिहा है। और जान तू काकी खुशखबरियो है हमरे टिकुली ननदियो के। हाँ? बड़े जल्दी। हमरे तो जय बिटियन के बियाह करन कुलिन के दू दू तीन तीन साल पर रहवानी रहा है लड़कन के, जुटते जाए जुटते नाई। अरे तो दयू दिहिन, 6 महीना तो होई गए बियाहवा भए हमरे टिकुली का। अब यार सुनाए हैं। चलो अम्मा खाओ तो, बहुत बकवासी बूढ़ी बा जनते हो। ये नाते बुढ़ऊ कहीं ना हालिस भाग आयो। हाँ मने बताओ, ये तो कहो हमरे बच्चा के 6 महीना बाद लड़का रह गा, नहीं बुढ़िया कह देते हिस लेके गए रही। ऐसन कंटाइन में नहीं लगे, थोड़ी देर खड़ी होल करो। हे जाए खाए ली हो डड़वा वाली। जाओ, जाओ दादा, जाओ, जाओ खाओ। हाँ, भागियो। जैसे इनके सास पतोह हम निभात है, तस केहू के नहीं। मने दादा कहन चलो, गौधुरवा भैंसिया बच्चा दियो, चलो देखि आवा जा। तौन बूढ़ा गई नहीं सथा। जा चाहे ना जा। बड़ा घमंड होई गया है बिटिया, सुख मा पड़ गई। कुकुर कौआ नाय पूछत रहा, 10-10 मिला कहीं बियाह में करब। नोखे में पाए गई बढ़िया घर, बगलन से बात आवत है। ई का रे ललकी दखिनहिया, हाफल डाफल दोनों मिली आवत है। अरे हमारे जीजी, अब ये तनिक सुहतावा गए। हो, हुआँ चली दवा गए रहा, बहरा भीतर निपट के आए ना। हमहू के लिए गए होती चली टहरिया बगिया को। अरे, एनहरे दोनों जब जानी तब चोरी। अरे हमारे जीजी वहीं जात रहन त देखन कि गौधुरवा के भैंसिया दो ठो पड़वा, एक ठो पड़िया दिहे बा, तीन तीन बच्चा दिहिस। तो वह हमहू दखिनहिया दोनों मिली घूम पड़े, अब वो चली गए देखा है। हाँ, और तब के हमारे जीजी तनिक तनिक हमार पेटो पिरात रहा। तब का बोले, ये ललका जीजी से कहन चलो वैसे वहीं सिमाने होइले बगियो का लंगिया, 10 कदम और चली चलो। तो इतने वहीं देखा के टिकुलिया का भौजी और टिकुलिया भैया दोनों मिला मोटरसाइकिलिया पर जीजी, अरे ओ महंगी महंगी टराली बैग लाद के आवत रहा पैदल ढुरावत। हाँ, पैदल ढुरावत। अरे टराली बैग का करी है? अरे बड़की माई, ये बतलो ना जानती, टराली बैग का करत है? हैं, तोहरे लोग तो और बिहान टिकुलिया का आना जात है जानी? क्या जाना अपन देवे लेवा करती ले हम। हाँ, गली गली जब घरे घरे घास काट जात है, ते टराली बैग दी करे ललकी दखिनहिया। कोई कोनो काज करती लाए हुई है, क्या ना अपना करती ले हम, नहीं हरे हरे जा मटक मटक। होई सकत है। अरे हमारे जीजी जौन मेर का बतकही करत है करता। अरे मने ओकरे सास का टराली बैग, देवरानी के टराली बैग, दोनों नंदियन का है। हाँ जीजी, और जौन महंगी महंगी साड़ी पूछो ना। हाँ, ये हमारी मैया, जौन टिकुली दाई देखे ना रही आँखी, टराली बैग जात है उन्हें लावे कत्ती। हे, मझिलकी काकी, छोटकी काकी, और तोसे भेटान रहे तो ई नहीं कहिन कि तोहरे चिरका है, चला चला, के के जात है बोल रहा हूँ। भक बौरावा, खाली वो अपना जात हो ढाईबर। हाँ, वह ड्राइवरवा जाई, और अपना जाई। अब जब वो ना अपने मुँह कहा था तो चली हम कहे हमरे चिरका हो गई हो। अरे, वो है 10-12 हजार रुपया पाए गए ना, तो कुल सारे नाई जनतू गाँव घरे को बड़ा हिस्सा द्वेष हो जाता है। चिरका होता है, सोचत है फिर जाइए, फिर पाइए। अरे, ऐसे कैसे अपने घर के लड़किन के लेके जाइए वो? यही मारा नहीं पूछत है चिरका। हो सकत है। कि ये, अहिया ललका जीजी से पूछ लो चाहे। कहत ही कि लड़कन का स्कूल चालू होइगा, फिर से कुल पढ़ाई जात है, केहू खाली ना आई है। यही नाते तो दूसरे को नहीं ले जात है कि मने अपने घर के कोनो लड़के जात नहीं है और दूसरे के जाइत रुपया पैसा पाई। अरे कहाला होगा हमरे दोनों जनी कि सबसे पान बनाई जाबो है ना। हाँ, बात लियो नाते कहा दे जीजी। तूने कहा था कि अरे बहुत तिलक फलनान चढ़त जाना, इतना मने जरूरत हो, अना लाई, अना लाई जा। तो बिहान आवत ही कलूटा दाई, हाँ? अरे हमारे जीजी, टिकुलिया भौजी कहा थी, बिहान ललका जीजी और दखिनहा जीजी चली आयो, बड़की जीजी को ले आयो, ना कोई जे टिकुली हमरे उतरी है। और मने भीड़ भड़क्का ना आई, खाली हमरे तीन जनी। चला जाइए, जानबूझ के चला जाइए। हम हो कह दे होती तो चली चली, कवन सा चलो कक्का टूटी पड़त। अब देखो जका कहीं के जाई, ना अपन पहुंच पाओ। हाँ, ये कहिए तीन जनी कह रहन तो नहीं अपने नंदियों को लिया लाई। बताओ, हमार तो पत्तवे गोल हो गए हैं। हम तो सोचे रहन टिकुलिया बाहर से कहीं फोने वोने में चिरकाहे लाई आयो। अरे मने चिरकाहे का लाई आयो, कतना तू बड़ा हितैषी हो, उनका सगा पटीदार हो नहीं हो। हाँ, एक नहीं पाए जो रुपया पैसा तो बौरहा ना आई है कि फिर तू आन ली। अब ज्यादा लबलबाबो ना करे जाए कत्ती। अरे उ चिरकहवा ओकर बस चले ना, तो तनी भर पूछ ले, तब देखो जुरते कपड़ा परेस होए लागी। अनाई रे चिरकहवा अपने मने फिर कबो जाए वाए ना, भले वही गाँव बगले बराते जाए, तब का। इज्जत तो इज्जत। हाँ दादा, इज्जत तो इज्जत। तोहरे लोग जितना ईर्खा मन मा भरे रहलू, उतना केहू ना अंदर है। ओ देखो हो जीजी, बिना ईर्खा का पूछ नहीं गए है। ऐसन हो तो फिर तुम्हें पूछता, पूरा गड़िया खाली जाती है इनसे। अनाई रे बाबू, चिरकहवा तना जनते ही हो गाँव गड़ी मनई। एक दाई तो गए है, पाई गए रुपया पैसा। सब सोचत है कि क्या घड़ी खोए कितना मार लाए, का कर जाबो। सही बात है, ना लबलबायो अब कबो। एक दाई गए होई गए। का करे जाब, मने हमरे इज्जत ये नहीं है। हमर के घरे एक तिरी नहीं खाए रहन गए रहन। दूसर के हो तो बरतियम खाए रहा, इतना कुल देखत तो हुरी लेत हो। भैया जीजी जानत है टिकुलिया भौजी कहा थी, अरे टिकुलिया खुशखबरियो है। हाँ, अरे बड़े जल्दी हो। अरे दादा ऐसा हमरो लोग के मुँह से निकल गया तो कहा थी, का चले दर दवाई करावे गली गली, नाने भोने रह गए नहीं का, तो हमरो लोग का ना दादा नाने भोने रह गए नहीं का, हमरो लोग ऐसा कह दिए। अरे चलो बियाह 6 महीना बाद सुनान है खुशखबरी तो होई ही चाहे जका दिया दऊ। लेकिन तो हम गए रहन तो टिकुलिया ऐसा कुछ नहीं बताइस। बौरा है यस। तो तुमसे कुल कहे लागत हूँ? हाँ, वह नवा नवा रहमानी रहा, चला पहलवान तुमसे डुग्गी पीट गए। मेहरारू हरारू रहो का? कि सलाह करे लागत तुमसे पहलवान। एट्टू टिकुलिया भौजी को देखो कितना करिया जा है, इतना महंग महंग कुल खरीदिस। एट्टू हमरे भौजाई लोग हुआ। हो लो जीजी, अन्हे देखो, 11 लड़कन का ये माई होई गई। अब अभी पहले उठी लड़का ओकरे 1-2 महीना खा, उनका नाच देती टिकुली। हाँ, बताओ, जो ना बिहरिया ना जमनवा की उनका नाच नहीं है। तो ना हो नंदी वाला फिर से तहार कह दी कहूँ। तो बर बाजार करी करी रे तुम्हारा कत्ती। ए, का भौजी मजाक करे लागली, हाँ? अरे वैसे जाल करी नहीं रे तो करिया जा कह दिया करो। देखी तो के जनी बकुल ना खुलत जाए लागे थे जब। 10-10 रुपया के जमाना है, लड़कन का हमरे एक बार से 10-10 रुपया दे लू। एक एक लड़कन का 10-10 रुपया दिया जाता है ना, तो जानती हो 100 रुपया से ऊपर हो ही जाता है। तो तुला बुआ तो अपने से दाल भिड़ावे लागली कुल में। चली बुआ नहाई धोई खाई एक बार, हम तो बहुत उम्मीद भिड़ाए रहन कि पूछी हैं कुल मिला हम। गाँव भर में एक एक मनई पकड़ पकड़ बड़ाइयो की हन। सोचे रहन नीक काम करब तो फिर आन पूछ जाब केहू घरे। तो अब केहू से फालतू बड़ाइयो ना करे जाए। हाँ, सही बात है। कि हेर हेर मनई झूठो करो। हाँ, केहू से कुछ नहीं कहे जरूरत है। का ओकर झूठो बखाना लो हरदम। अरे तो झूठे बखानी था, सही सही कदर भरा तो कही था। नहीं, अब केहू से फालतू नवे नहीं लेखा। हैं, दलिद्दर यस का झूठो बखाने रहा था, भुलात नहीं हो। यहाँ हमरे लोग के घर के नहीं बखान था, के मने तो लत घर बखानी। का तोहरे घर का बखानी? चला जाओ तो तोहरे बूढ़ा कहाँ लागे नहीं। दलिद्दर यस। तो कै बजे जइहे बिहान टिकुलिया का आने? आ जीजी, जैसा ललका जीजी, हमहू दोनों जनी पूछन कि कै बजे आने जाबो, तैसा कहा तो मोर करिया जोड़ा सी के करिया पिराए, करिया पिराए, बाबा, जा। आ जीजी, वह उतारत के चली चला जाई, जब कहे ही। बाकी चाहे जै बजे जा, चाहे जै बजे आ, उसे का नहीं? हाँ, तब और का। वही मजा ले लिया जाए, चल के देखा जाए का का लारी कलाई।